कहाँ रहे हो प्रधान जी, कुछ माहौल बना? माहौल बना कि मने इलेक्शन अपने हाथ में खींच लिहन। हाँ। प्रधान जी। का प्रधानी? जात हो प्रचार करे? हाँ भाई, इलेक्शन मूड़े प आइगा, प्रचार प्रसार ना करब तो कैसे जीतब? कुछ सुन पावत हो? नाहीं, सुन तो नाहीं पायन। तू कुछ सुनी हो का? सुने ना, घिसियावन पुरवा में जौन नरचाहेन आए हैं, हाँ, हाँ। वो लड़त हिन। तो लड़त है तो का भा? उतना बड़ा गांव है, सिर्फ उहे खाली लड़त है, और अपने खिया देखो दो तीन जने लड़त हैं, तो हमें लागत ना है कि जीत जाबो तू। ई तो हम दिमागिया नहीं लगाए पाएन रे। ना लड़ो, रहे दियो। ना लड़ी? तब का? अरे हरामखोर, अपने जानत ही खपड़ा घर रहा, ये प्रधानी दम पर तो पक्का बनवाए लिहन, ओकरे बाद में यहाँ तू कहत ही कि लड़बे ना करी, बड़ी फायदा है प्रधानी में यहाँ। फायदा तो है, लेकिन न जीतबो तो बेइज्जतियो हो जाई, ठीक है? अरे तो जीतब काहे ना, राजनीतिक बारे में भाई तुहका नाहीं पता है, मास्टर माइंड चाहिए, आपन चलाए ना तो जीता चुनाव हार जइहें, तुहका का पता है? तो कौनो दिमाग लगाओ, नहीं तो ऊ जीत जाई ना, तो अपने लोग के बेइज्जती हो जाई। दिमाग है हमरे पास भाई, तो समय आवे कहिया लगइबो? तो समय आवे तो चलाइत ना है आपन दिमाग, देखत जाओ बस। हाँ। हाँ। ठीक है। तू ज्यादा प्रेशर ना रखो दिमागी पे यहाँ, खाली घर का प्रेशर रखा करो, खाना पीना का। टेंशन हमरे इतना रहा कि का बताई दी। अरे तू आपन टेंशन छोड़ दो, तहार टेंशन हम लइके ढोई थे, परेशान ना हो तू तनको। ठीक है तब और का। केतना किरवा लाग गए बताओ। भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार, का हाल है प्रधान? अरे ठीक है बाबूलाल, और बढ़िया है? बढ़िया है, बढ़िया। कहत रहन कि इलेक्शन मूड़े प आइगा है, तो जस तबकी हमरे साथे चले रहा रातों दिन, वैसे अबकी मदद कइ देते तो जीत जाइत भाई प्रधनिया। काहे बेइज्जती करवावत है प्रधान? मने काहे बेइज्जती करवाइत है? काहे बेइज्जती करवाइत है? हाँ। हम तो कहित है ना, हाँ, कि अब दे दे इस्तीफा। ओहो, मने 5 साल हम प्रधानी खेल आयन, तो एक महीना बचा है हमरे कार्यकाल में, यहाँ तो इस्तीफा दे दी? दे दो भाई, काहे कि तोहरे वजह से ना 5 साल से, जैसे तू प्रधानी खेवत हो, वैसे 5 साल से हम गारी सुनित। गारी सुनत हो? हाँ। मने ये का है? ये का है? हाँ। अब भाई जब एक्को काम काज करवेबे ना किहो तो गारी तो हम सुनबे करब, जैसे जैसे वोटवा देवाए रहे हन। अरे अब जानत हो कि इतनी गरीबता रहा दुनिया भर, तो हम धन लगाए दिए ना प्रधानी के चुनाव में यहाँ। हाँ, तो तू पहले अपने बनावे लागे। अरे तो अब जानत हो भाई, भर्ती लगाए तो निकाले तो परबे करी, एका तो तुहू अच्छी तरीके से जानत हो। अरे भाई तो निकारो दाली में की नमक यार, ऐसा निकालो कि कोई के पता ना चले। अब तू पूरा बटुअर का हजम कर लियो है। ओहो, चलो ठीक है भैया, रात गई बात गई, बीता समय ना याद करो बाबू। अब की तू प्रधनिया जितवाओ, देखो चमना चमन रुआ डुआ नलिया वलिया सब बनवाए दीत है। जौन हमार घरा बचा है ना, हाँ। हमें लागत है तू ओहू पे हम बुलडोजर चलवेबे। मने ई का है बाबू? ई का है? हाँ। अब की एक चक्कर और खाली चला जाए तोरे सथवा, बस अब हमारा ऐसी तैसी हो जाए। ई बताओ, घिसियावन पुरवा में यहाँ लड़त है नरचाहे, हाँ। ठीक है? हाँ। अब उनके समनवा तू टिकबो? अरे बाबू, अबही तू राजनीतिक बारे में नाई जानत हो, मास्टर माइंड दिमाग जिहा लगाए दिहन ना, जइहा वह नकुना रगड़िहैं, ठीक है? नकुना ना रगड़िहैं प्रधान, हाँ। तू नाई जान पायो। पूरे गौवा में यहाँ वो अकेल लड़त है अपने। अच्छा। और अपने गौवा भर में देखो ऐसी तीन चार जने मछियान है, खेत बेच लेनी, ओकरे बाद में अब कहते हैं चाहे हमारा पूरा पैसा चला जाए। ओ खदियारू, खदियारू प्रधान का हिसका पटीदारी करत है, वही सोचत है ना कि जैसे ये आपन बनाए लिहिन, वैसे हमहू जीत जाब, आपन बनाए लेब। लेकिन भाई अब जनता होशियार है, हाँ। अब जनता ये दिमाग लगाए कि एक बाजी प्रधान तो आपन कुल बनाए लिहिन, जौन कुल उनके बगदा रहा, और अब की अगर जिताए देन खदेरू प्रधान कहिया, तो वह गांव के विकास करिहे। यही से ना हम जीतब बाबू इलेक्शनवा। ट्रैक्टर वैक्टर लेबे हो का? नहीं, अब ट्रैक्टर टाली के सपना ना है बाबू। एक बाजी जो रहे गांव के विकास कई दी, तब ओकरे बाद में यहाँ ट्रैक्टर टाली तो आवा करी। अरे ठीक है प्रधान, अब हम तो कही थे कि इस्तीफा दे दे तो बहुत बढ़िया रहा। अरे बाबू, तू आपन खाली गारंटी ले वोटवा के, और बाकी उन्हें तो हम देख लेब नरचाहे कहिया हो। ठीक है, हमार तो जाने रहो कि हम तो देबे करब बाबू। ठीक, ठीक भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। चलो भगवान जनिहे जवन जीतबो अब की तो बहुत कचवाए हो पूरे जनता का। ये बाहर हमने दे रही पता पता बोली आई। नमस्ते दीदी। नमस्ते बहिनी। और बढ़िया हाल चाल? हाँ, ठीक है हाल चाल। तब का होत है साई? ये पाता वाता बटोरी थन, तापे आपे कहीं हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। तो आ रहन, हमरे मालिक फिर लड़ा हईन। प्रधनिया? तब तो जितायु, आपन आशीर्वाद दिहु आए दीदी। अरे वो तो बहिनी तोहार बतिया सही है, लेकिन उन्हें का जिताई? का जिताई? 5 साल होइ गए प्रधानी खियावत। हाँ। हमार कॉलोनी पास करावे कहिन ना, अब कराइन नाई है। अरे तो अबकी जिताओ, अबकी तोहार हर एक काम होई, कौनो अइसन काम नाई होई कि जौन बचा रही। वो तो बात तोहार सही है बहिनी, लेकिन उन्हें कह दो बैठ जाए। बैठ जाए? हाँ, अबकी जितिहैं उतिहैं नाई। अइसन काहे कहत हो दीदी कि जितिहैं ना, मने बताओ, इतना उनका मौजम चलत हो, जितबे न करिहैं? वो तो बात तोहार सही है, जनता के कुछ करबे नहीं कीन्ही, तो जनता काव दी जाए, उन्हें वोट दे, फालतू ही में है। तू खाली आपन जिम्मेदारी रखाओ, ठीक है? भैया का बोलाइ लिहो। हाँ, इलेक्शनवा आइ गया नजदीक। ठीक है, और का उन्हें बुलवाइ लेबे, लेकिन अबकी हमार कॉलोनिया जाए के ना चाही, ठीक है? तू जिताओ, खाली उन्हें आशीर्वाद दियो, वही जीते। और तोहार कॉलोनी पास होइ जी, जौन तू कहबो, जौन तोहरे ना होई, वो सब कराई दीहैं। ठीक है, और का? ठीक है? ठीक है। हाँ, अब ई ना कहो कि ना जीती होती हैं, और सबसे कहो कि उन्हें कोटवा दिए खाए। अरे ठीक है, और का? हाँ, ठीक है, तब जाइत हम, आए? ठीक है, जाओ। हाँ, हाँ, ठीक है। कॉलोनी पास करौते ना है दादा, का कहा इन्हें लोग का। प्रधानिन, का हाल? ठीक है भैया। हम वही घर आ गया ना, तब पता चला कि नौके घर गए। अरे, यह कुल देख रहन कि केतना बजट बैठी, मिस्त्रिये नाहीं मिलत है, नाहीं तो ई फर्श वर्श करवाई दी, काम खतम हुआ। पहले तोहार ई काम जरूरी है। अब जरूरी ना है, घर द्वार बन गया है तो ई एकर मेंटेनेंस कराए जरूरी है। अरे भाई, पहले जनता का मेंटेनेंस करो, जनता के, ठीक है ना? तो एक महीना इलेक्शन बचा है, सब होइ जाए चौपट। अबहीं आपन काम एक आध महीना दियो रुआ। अरे वो तो सब हुआ करी, वो कुल कौनो बात ना है। कौनो बात ना है। अबहीं यह इलेक्शन में अगर आपन काम करवावा करबो तो जनता यह कहे कि वह सब पैसा पकड़ लगावत। अरे वो पैसा नाहीं लागत है भगवान। और तोहरे कहाँ गिरत तो लोग के खाली दिमाग लागत है कि प्रधान उहे पैसा लगा के कुल घर द्वार बनवाइ लियत हैं। प्रधानिन, हमार और प्रधान का बैठत बहुत। अब बात यह है कि प्रधान हमसे नस नस आपन बताए, तो हम जानी थे, तो यही पाए कही थे, तोहरे भलाई के लिए कही थे कि भाई देखो, वो काम ना करो कि जौन देखे आदमी तो ये लागे कि प्रधान आपन बनाए लियत। हाँ, ठीक है, बनवावे नाहीं जाइत है, बजट वजट देखत रहे नहीं है, पूरा होइ जात तो होइ जात, लेकिन अभी होइ नाहीं पावत बा, कहाँ होइ पावत बा? हाँ, इलेक्शन का यक्के वो तो लाग जाए सैलरी, बस होए के बस अभी एकदम चमनो चमन, आइल टाइल सब लाग जाए। हाँ, ठीक है। सुनो प्रधानिन, हम तोहरे लगे आए ना। का? ते 500 रुपया दियो, जाइत है ससुराल। मने हियाँ पैसा क फैक्ट्री है? फैक्ट्री ना? ना, हमरे हियाँ फैक्ट्री ना है, जब होत है तब चल दिया था। ठीक है, कौनो बात ना है। और का, प्रधान से कह दो हमरे लगे ना आई है, ठीक है? का मतलब? का मतलब? हाँ। अरे भाई, हम तोहरे चलती जब पूरे समाज में हो, गाँव में है, चलित है, वोट मंगाई थे, तो जौन 150-200 वोट है हमरे अंडर में यहाँ, कह दो कि हम दूसरे के दबाए देबे, कौनो मतलब ना। अरे नाहीं भैया, अरे मजाक कर रहे हैं, तू तो रिसियाई जात हो तिनकी घरी में। अब कहा थी कहूँ पेड़ फरत है, तब भाई अब वैसे वोट के कहूँ पेड़ फरत है, जब हम जाब नकुना रगड़ब तोहे खरती, तो 500 रुपया खरती महंगा हो गया। चलो ठीक है, तू ले लो 500 रुपया, कौनो बड़ी बात ना लियो। देखो, यस बात कहो प्रधानी, तो 500 में काम ना चली, अब 1000 रुपया देक परी। वह लियो, तोहार 500 500 बढ़ी जात है, इस है। अब ज्यादा टाइम लगाए रहो तो अब 1500 हो जाई। ई तो कौनो बात ना है बाबूलाल। अब देखो प्रधान, हमरे कहे के मतलब है, जौन हम कही थे भाई, उतना करो। दिमाग खराब है। लियो, 1000 रुपया है, ले लियो, लेकिन वोट वोट कटे नहीं चाहिए। हाँ, तो वैसे भाई, जौन हम कही मानो, हम तोहरन के बात मानी थे, तो हमार बात मानो भाई। हाँ, ठीक है, चलो। 5 साल में यह 1000 रुपया जानी थे। अब प्रधान के पीछे रहा तो प्रधान पैसा नहीं दिए थे। प्रधान दिन भर यार वार दौड़ाए रहत हैं, ठीक है, मोटरसाइकिल हमें दे दिए थे कि लियो भैया चला जाओ, हिया हुआ ये काम करवाओ, रास्ता में यहाँ तेल खत्म हो जाए तो अपने पैसा डलाओ। अरे ऐसा बात ना है, इतना कंजूस ना है प्रधान जी, ठीक है, सब जानित है। तोहरे सथवा कंजूसी ना करत हैं प्रधानिन, बाकी हुआ है सगा भाई का अपने ना छोड़े, वो का हम जानित। जाइत है अब, ठीक है? जाओ, जाओ, वोट वोट ना कटे चाहिए। नाय कटी प्रधानिन। हाँ, जाओ। दिमाग खराब कर देती लड़के आए के। कहाँ रहो प्रधान जी, कुछ माहौल बना? माहौल बना कि मने इलेक्शन अपने हाथ में खींच लिहन। हाँ। और का? कौन दिमाग लगाए? घिसियानपुर में यहाँ तो डर रहा। हाँ। खाली नरचाहे लड़त है। हाँ। पिपिहरी के तैयार करवाए, ठीक है, और सुक्खा कइहाँ, और उन्हें बैठोले कइहाँ। हाँ। हाँ, तो कई जने होई गे? तीन जने। तीन जने होई गे, हाँ। और एक नरचाहे लड़ते हैं। हाँ। यक्के गांव में यहाँ जब चार जने इलेक्शन लड़िहैं, तो प्रधानी के जीती? पलरा कौने लंगरहू रही है, का बताओ? जब चार जने लड़िहैं, तो कुछ ना कुछ तो वोट कटबे करी। वोट काट देहैं, ओकरे बाद में हमरे सब एक तरफा जीत जा। हाँ, सही दिमाग लगाए। भाई कहत रहे कि राजनीति के बारे में भाई तुमका नाहीं पता है भाई, तू सिखाओ। अरे तो हम्मे का पता होतना, तू चलत हो बाहर तो तुका पता रही। गाँव में यहाँ चलियो? चलेन तब का, मिले अनके जने से। तो का कुछ कहत रहे? माहौल बना है, आप सब ई कहत हैं कि वोटवा उन्हें के देबे। हाँ। वह पुराना बात लेके सब शिकायत करत हुइहैं, तो फिर नवा वादा कइ दिए रहा। नवा वादा तो करे ना कि अबकी जीते दियो, अबकी जौन काम नाई भा है, सब काम हुई जाई। बस। वह सब कहत है कि अपन घर द्वार बनवाए लिहो, का कुल करवाए लिहो। अरे तो तुमका कहे चाहे कि घर द्वार हम प्रधानी के पैसा से बनाए रहे। कहेन है, बाबूललवा जौन है, बाप दादा करे लागत है। बाप दादा हमार कमाए के रखे रहे, वो पैसा के तब हम घर द्वार बनवाए हैं। वो सब हम बताए ना, बाबूललवा आज जाना तो का कह रहा? अरे वो हरामी, ओके सारे बात ना करो, एक काम करो। का? भूख बहुत तेज लाग है, खाना निकारो, खाई तब निकरी मौचा में यहाँ। चलो, चलो। आओ। लाग दे खोट ली तो दाल वाल बनावे। ए भौजाई। का हुआ भैया? मने लहवा भर तूरे डारत हियो। अरे नाही भैया, लहवा कहाँ तूरी था, बचाए बचाए खोटी था। अरे भाई, बर्बाद हो जाए हमार पूरा लहवा। इधर आओ तो बताई। का? पूछे के तो चाहत रहा एक्को चक्कर कि हाँ भैया, जाइत हम तोरे खेते में, हाँ। अरे भैया, नाय पूछन तो का भई, अंगूठा तनी खोट ली, अब दाल वाल बनावे। ठीक है, कौनो बात ना है, खाए पिए वाला सामान है भाई, खोट लेव, लेकिन लाही ना टूटे, हमार नुकसान ना हो, ठीक है? अरे नाय भैया, अपने खेती नहीं है, दूसरों की खेती समझी थे, ठीक है? हाँ तो ठीक है, अच्छी बात है। एक ठो बात पूछी? कौन बात? वोट वोट केका देबो अबकी? लड़त तो बहुत जने हैं भैया, निकल वोटवा तू केका देबो? देखो भौजाई, हमार तो दुनिया जानत है भाई कि हम केकरे लंग रहित है, ठीक है, हमरे लिए दिक्कत ना है, अपना बताओ केका देबो? अपने गाँव में जे पुरनको प्रधान नाई है। हाँ, खदेरू। हाँ, उन्हें वोटवा देबे। अच्छा, अच्छा। अपने गाँव घर का हुआ ऐसे ले वोट देबे कि वह चाहे नीक चाहे बेकार, अपने गाँव में तो बोला जात है। हाँ, बात तो तोहार सही है, बहुत दिमागिया है लौंडा। हाँ, बहुत दिमाग लगावत है। अब एका जान लियो, बादे नर चाहे अकेले अपने गाँव में लड़त रहे, उतना बड़ा गाँव उनका है। लेकिन हमें लागत है एक चीज ई कि यह लड़ाई से और तीन चार जने खड़ा होइ गए। होइ सकत है। हाँ, हमें लागत है राजनीति यहाँ बहुत ज्यादा है। अब तीन चार जन का लड़ाई दी सी, अब देखो जे भौजाई जीते लगी हैं, देखो बस जेकर लहर है बस उन्हीं को उठा के दे दिया। ऐसा हमहू करबै भैया, जेका देखबी कि ये जीत जइहैं, उन्हें वोट दियब। हाँ, और जब जीत जइहैं, चाहे वह हारिन जाए, जेका दिहा रही, जे दूसर जीत जाए, बस उन्हें के लंग खड़ा हो जाओ, कह दे हम तुहिं दिहन। हाँ। ठीक है, और का? हाँ, तो ये काम करो भौजाई, खोट लियो आए, और नुकसान कुछ ना कियो। और देखियो, हमरे अम्मा आई हैं, अगर बोलिहैं तो आराम से निकल जाओ, बताइ दियो कि हम पूछे रहे ना। ठीक है भैया, और का? ठीक है, ठीक। ठीक है, तब जाए तो खोट ली था। हाँ, हाँ, खोट लियो, खोट लियो। ठीक है। कहाँ जात हो बाबूलाल भाई? घरे जाइत है भैया। अरे तो प्रधानी वरधानी लड़ा जात है तो ख्याल रखे, वोट वोट दियो। तोहार तो उमरिया बहिना है हो, कहाँ प्रधानी लड़त? अरे हमार उमरिया ना, हमार बप्पा लड़त है ना। तोहार बप्पा? हाँ। ये बताओ हमें, तोहरे घर में अगर चीनी खतम हो जाए तो ओका खरीदे के पैसा ना रहा तो प्रधानी कहाँ लड़े लागे हो? अरे यार, 1 बीघा खेत बेचा गए भैया। 1 बीघा खेत बेचे? तो? अच्छा, हमें लागत ना है दोस्त कि खेत बेचत हो, हमें लागत है कि कोई दूसरे तोहरन का लड़ावत है। अरे यार, का बता। हमें लागत है नरचाहवा के तोहरे जमानत जब्त करवाए देबो। ठीक है? नाही, ऐसन बात ना है यार, प्रधनिया लड़ा जाते, सबे लड़त हैं, जे एकर किस्मत में होई जे जीती। ना तो तोहरे सब तो भाई खाली ऐसे खेल कूद के निकर जाबो। ठीक है, और हमरे लिए भाई अगर बात है कि हमरे एक वोट से जीत जाबो तो कौनो दिक्कत ना है, हम दे दे बाबू। ठीक है, तो ख्याल रखियो, जैसे और गाँव हम चलत हो तो ढेर तो जानत आनत हो। जानी तो भैया, लेकिन देखो हम प्रचार ना कर पाए, कोई का हम कौनो प्रधान से भैया दुश्मनी ना ले पाए। अरे दुश्मनी ले वाली कौन बात है? कुछ बात लिया करो, चोरी चोरी प्रचार करा करो, कोनो है। ये बताओ, हमरे चेहरा पे हम दलाल वाला उ दिखात है का हो कि हम दलाली करी थे सबके? अरे दलाल वाला ना है भाई, जैसे प्रचार प्रसार करा करो, खर्चा पानी लिया करो। हाँ, ई बात अलग है, लेकिन अब डायरेक्टर कहा तो कि भाई हमसे वो लिया, तो ई सब मेरे काम ना आए होते। तोहार बात रही प्रचार वाली भैया, हमरे हित व्यवहारी जे हैं उनसे हम कहबे बताइब कि तोरे बप्पा कहीं लड़त हैं भैया। हाँ, तो ख्याल रखे हो, ऐसे आशीर्वाद सब बनाए रहो कि जीत जावा जाए। ठीक है, कौनो दिक्कत ना है भैया, ठीक है। हाँ, गाँव समाज में बाकी चलो हमरे लिए बिंदास रहो, हाँ? ठीक है, जाई देख लिया और गाँव में यहाँ। ठीक है, ठीक, जाओ। है। का हो प्रधानी? गाँव के आदमी के बुलाए रहे तो आवा ना आए। अरे आवत होइहैं सब, अब खाए बनाए कहीं है कि वैसे चली आवे मुँह उठाई के। चुप रहो, बातें आवत है। आओ, आओ भौजाई, आओ। नमस्कार भौजी। नमस्कार। का हाल है प्रधान? नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार। सब बढ़िया है। अब का करे बुलाए रहो? कौन इमरजेंसी काम आइ गए ऐसन हो? हो, इमरजेंसी ही ना है, मने दिन रात एक कइ देहे बाबू, इलेक्शन हारे के ना है अबकी हमरे सबका, मने हम प्रधानी जीतेन तो खेई के, अपना खेइबो, प्रधान के बोला जात है। हाँ, बात सही है। प्रधान के दहिना हाथ हो, दहिना हाथ हो बाबू, परेशान ना हो तू, प्रधनिया हम भले जीता रहा, हाँ। नौवा तहार चली। तो अबकी जीते से कोई नहीं रोक सकत प्रधान, जानत हो काहे? हम कहा झूरे झार न रखी, कुछ तोहरे सबका दे दी खर्चा बर्चा। अरे यार, खर्चा कौन बात? अरे बाबू, तुहका ना खर्चा के बात है, लेकिन गौवा में यहाँ जानत हो अपने सब नोट पर बिकाए वाले हुए, यह बात। तो उन्हें तो खरीदे के पड़ी। हाँ, हाँ। अब भौजाई, मेहरारून का एक्को वोट यहाँ वहाँ नाई जाए के चाही। अरे नाई भैया, सभे वोटवा तोही के दी है। ठीक है, ठीक। सबसे बतवाने सब कहीं नहीं दिया जाए। 10। हाँ। रुपया कितना होइ गए? पाँच मा होइ जाए? पाँच मा कहाँ होइ पाई? एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। लियो, 20 होइगा। हाँ, हाँ, बस होइ जाए। 10,000 होइगा। हाँ, होइ जाए। अब 10,000 बाँटो। हाँ। अब कम बेसी परी तो प्रधान का याद किहो। ठीक? बाँटे की दिक्कत ना है प्रधान, बाँटब एक रुपया ना, क्योंकि वह साथ में जब ले है ना, भूल जाए। अरे तो तू खवायो पियायो बाबू, तुहका अपने हिसाब से डील करे के, तू अपना समझो। और मेहरारू होती ललचही भौजाई। हाँ, सही। तुहका रुपया दिहा दी थे 20,000। हाँ, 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 लेकिन एक्को वोट यहाँ वहाँ ना जाए चाहिए कि ना हो प्रधानी? ललचही ना होती मेहरारू। कोई एक्को वोट यहाँ वहाँ ना करी, तो हम सब दी है। 12, 20, 39, 40, यह लियो। 40 नोट है, टोटल कै हजार हो गया भौजाई? 20,000। अब 20,000 रुपया तुमका दे दिहन है। यम्मर माँ की हमी ना कही थे कि सब बाँटिन दियो, कुछ पैसा अपनो धई लियो, ठीक? ठीक है। लेकिन दिन रात एक कइ दिए है, खाना भले ना खाओ एक टाइम का, लेकिन वोट मांगे जरूर जाओ, ठीक है? अरे। वोटवा सबसे कहि डारे, हम सभे कहि दिए। यह 7-8 दिना में यहाँ ना प्रधान, हाँ। एकदम हम रेत के बरोबर कइ देबे सब। अरे बाबू, अब कहन तो कि प्रधान तू ही हो, तू ही हो बाबू। सुनो। हाँ। हमें एक चीज और लागत। का? ई जौन उनके गौवा पे यहाँ नरचाहे के और खड़ा भया है, अपना है ना हाथ? हाँ, तब ठीक है, दिक्कत ना है। अरे, मने अब हम, हाँ, तब कही तो भाई राजनीति हुआ, उतना दिमाग ना लगाओ, लेकिन ई है, तू आपन यहार के खाली ना यहार वहार जाए दियो, हाँ। बाकी हम संभारे लीत है। ना, जैसे हमें जब पता रही तो उनके गाँव में है जौन जितना वोटवा है, बस सब छितराए देबो है, उतने में कह दे कि हमरे लग पता है, पता है, सब हम ही करवाए हैं। चलो ठीक है बाबू, ठीक है, ठीक है प्रधान, आए जाए। अच्छा, नमस्कार, नमस्कार भैया। नमस्कार। चलो हो घर का कुछ काम देख लियो, ओकरे बाद में यहाँ तब मौजम करा जाए।